केस बहिनी, तोहार अम्मा नाहीं हैं का? केहू बाटे ना दीदी। कहाँ गए हैं सब आज? सब गए खेते में, का कहे? या तो कतौ घूमत होइहैं, हम अकेले चाउर बीनत है। केस इतना रचिक चाउर बीनत हो? अकेले खाइन के बाटे। और सब कहाँ गए? अब बनाई के रखे है। अच्छा। एमन देखा तो कैसे कैसे किरौना जोड़ा बड़ा है। किरौना बा बहिनी, कैसे खात हैं तोहरे घर में मनइया, मरबा खान का? बीनित है। इतना कम से कम 1 घंटा लागे बीने में। बहुत किरौना बा दुलहिन। अरे केस रतिया तोहरे किहाँ सब रोवत रहन मार? अरे हमार दादा बीमार रहन, सब काफी कोरोना फैले बा, उनका सांस फूलत रहा ना। तोहरे दादा का? हाँ। देखे ना आई जाओ तुम। जाए ना देते हम। अरे बहिनी, गई होतू, देखी आई होतू, आजकल मनइन की है होता, पता न कौन रोगवा आए बा ना, यहाँ सांस फूले, सीना पिराए, लहजे दरी कई घंटा के बीमारी में लई दे लेता। हाँ, देखे जा, जाबे नहीं करते, का करिए? तो कहूँ ना जाबी ना? कहे रहती हैं, चार दाई कहे, खुद मनबे नहीं। कैसन मनई हैं बहिनी, तोहे लिया के ना जात, हम गा होतन, देखी आई होतन, मनई रोज रोज थोड़ू मिलत हैं, कुल गए, कुल चलावत है, मनई चला जात हैं, दोबारा थोड़ू ना आवत हैं। कहे रहे कि ले जाबे नहीं करते। कैसन मनई हैं, हे दुलहिन, इनका से की है जिंदगी भरे का आदत है, जानतू ना तू। अब भाई उनके केहू नहीं आए, कहीं हे ना आयन, हो ना आयन, दुनिया भर के तिकड़म निकाले लगी हैं। और अपना जब जाए के होत है कि अरे 100 रुपये के तेल लागे, 100 रुपये के फल फूल लागे, तब फाटे ही लगत है, जाबे न करही नहीं के। अब तनी से कुछ कहब त बिगड़त जाई। जाए जा, अब ना लिया जात हन त का करबू? अपन भाई बोलाई चली जाई हो तो। हमरे पास मोबाइलिया हमार ना नहीं समझ। मोबाइल ना, फोनो पतियोबो नहीं करते हैं, काहे सब? ना देते मोबाइल, ये का करी अब? हम आपन लियाई मोबाइल, बतियाबो? नाही दीदी। काहे के? अब हाँ, डांटल बेटी। सही बात बहिनी, तोहरे पे वादा हम का करे, कहीं भाई बतिवाउ दे, त भाई सुनी, त कहीं तोहार का जात रहा, तू का करे गऊ बतिवा, तू हमहू पे रह जावे। उनको सबक तू जानबे नहीं कर, तू कहाँ कहाँ होई है। जाए त बहिनी, हम न ले आई। दुलहिन, हमें बड़ा कष्ट होत होत, बतावा, तोहर दादा बीमार हन, भाई कुछ जियरा खो जाए, त का करबू, पछताए के रह जाए के पड़े। हाँ, सब कहबो करिए, अबो नहीं करी। अब त जब आबे नहीं आ जात हम ना, त मरब जिन जाओ। जब कहे कि चला, कह दू, हम ना जाब, जब तू सब जियते मोह ना देखात, हम मरहू ना जाबे। सही कहा तो। ऐसे तू कहू जाओ जिन देखे, हमार बात मानू त। और दुलहिन? झाला गिरौना है। तो बूढ़ा कह देवा करा, ई कुल बीन का छोड़ देवा करा। ए, डांटे लागत हिन, मारे लागत हिन। तो है? हाँ। तो है मारबो करत है? कुल करत हिन। अरे मोरी बहिनी, काहे बुढ़िया इतना अत्याचार करत हो? इतना मोटाई का, इतना डांगर होइए, देखत नहीं हो। कितनी पतलाई हो, बतावे, तहर हाथ गोड़ हो, पहले आई हो कैसन मोट के एकदम रहू, भपकत रहू, लेकिन अब कैसन तू होई गऊ दुलहिन। घर में देखत एको पंखा नहीं ने। पंखा नाई बाटे, का करी बहिनी, हमरे त मारे एसी चलत बाटे। अब हम बहुत दूसरे तरस खाई था, हमार चलत हम तोहे के फर्राटा पंखो दे ही दे जात उठा के। बेटवा पता नहीं क्या। जाए दुलहिन, अच्छा बीन ला तू चौरा, अउ तहार बूढ़ा आवे त कह दू जौन 1000 रुपयो लेहे रहू, जाऊ उनकर, हे दुलहिन साड़ी, अच्छा कुछ है ना, कह दू जाऊ 1000 रुपयो उनकर पहुँचाई आऊ। अच्छा। त आपन तू का बनउबू तब दुलहिन? जाके चाउर बनावे, खिचड़ी बनावे के बनाए। पेट ओट तहार पिरात का, अपना कल के बनउबू? नहीं। उ कुल ठंडा होई, हम का ना खाए। ठंडा होइगा तो, अरे बाप रे, अबहीं समझे हम, तबै तोहरे घर वाले तोहई कहबै करत हैं, सब ठंडा खाई, तू गरम गरम खाबू? सबके गरम दे। सबके गरम देबू त कहत हऊ, मकुने रे इतने रची चुचौरो बीनत हऊ, हमसे बहाना करत हऊ का अब तू? नहीं, हम थाली में बीन के रखे हैं। अच्छा, और दुलहिन बतावा? और ठीक बा। हे दुलहिन, 10,000 रुपया धरे हो, दे देते कहीं। रखे थे, दे कैसे? काहे के? वो सब जानते ही हो ना। उनके से ना चाहे, हमें दे दे तू, हम तोहे परल देई पे। बहिनी जात है, एक ठे तनी कुछ बनवाई, सोनारे के यहाँ जात है। अच्छा। देबू? चला देखब जल्दी। तो हम आवत जात रहा खेतवा के लिए इशारा मारू, अगर जुगाड़ हो जाए तो। चल ठीक बा, जब इशारा करबू तो हम आई ले लेबे। ठीक बा, छतवा से देखब अकेले रहा, तब बोलाइए। चला ठीक बा, और बढ़िया दुलहिन? हाँ, सब का बढ़िया। बनाऊ? तब चला बनाई नहीं ले आपन, नहीं बड़ा लेट हो जाए, वहाँ आई बुढ़िया चरचराए झूठ है। देखा था हमारा आटा, यही मटवा मिला बा। का करी, तोहरे घरा आवे चाहित है, मार हमरे घरा मार फर फूल आवत है, सोची दई देई, तोहरे बुढ़िया डर मारी ना आई आई। अब हाँ तनी से खेतना छिटा जाए, ये चिल्लाए लगे हैं एकदम। सही कहत हो बहिनी। अच्छा चला हम चली जानू। काहे कि एक पैसा कमाई नहीं तब वो छिटावत रहा, बोवत रहा। नाही, बात सही कहत हिन, हमहू कहब दुलहिन, छिटावा जिनकर गेहूँ चाउर बहुत सरापत है जानू, ई कुल छिटाऊ बोआऊ जिन करा करा, बढ़िया से आपन जवन करा करा ढंग से करा करा काम धंधा। जाए दे, तू करत हऊ तो ऊपर वाले देखत हन ना जानू, और बच के रच के रहा, देखत हऊ बीमारी बड़ी तेज चली जाए। जानू दुलहिन, चली दुलहिन हम। ठीक है खाला। जात है तब जैसे हम बताऊ पैसा अभी ना। ठीक है। चलो ठीक है, जाई। पैसा हमार दे देबू? हाँ, जब देबू तो हम तोहर फिर वापस कर दे, 10 दिन हम देब। 10 दिन में? तो 10 दिन में अपन जुटाई के ले ले तू काहे ने? कहाँ से जुटाई? हमरे ये समय बेटउआ कमवा बंद चला के जानू, नहीं तो हमें पैसवा के टेंशन ना आए रहा। भगवान हमरे इतना जरे भरे तो खुद दे दे हैं, हमरे कथो कमी नहीं है। चलो ठीक। जाई? जा। नमस्कार दोस्तों, ई हमार वीडियो कैसन लगा? जैसन लगा होए कमेंट में बतावत जा। का है कि आजकल देहात में घर घर में यही कुल चलत बाटे, तो यही कुल